रचकी अपन गड़िया दे देता, जाती हमार बाबू एक्सीडेंट होइ गए बाटे। जाके देख ले, तुरंत लेके आओ, तोहार गड़िया दे देबे। का कहू तू? ये हमार वैसे ना चालू होत बा। ए भैया, ए भैया, दे देना। हमार चालू ना होत, हम तोहका दे देब गाड़ी। आज तक ये ससुर के गाड़ी दे रहा है? बतावा तब, हमका से कतौ पूरी खियावे ना लिया जात अपने गाड़ी बैठे, हम गाड़ी अपन देब अपना। ये देखा, हम कहती भैया, हमारे बाबू के एक्सीडेंट हो गए, दे देता हम। हमसे तोसे कौनो व्यवहार नहीं भैया, तू जा सकत हू, हम तोका अपन जब इनसे कहे कुछ करे के सुनते नुनते नाय। आ दुनिया के मेहरारू है न, जवन अपने मन से जवन कहत हन वही करत हन। आ ये हमरे हन सुनते नाय, कुछ न कुछ इनका दुनिया भर के कामे लगा रहत है। आज न कुछ बनाया नहीं, न खिलौबे करब आज इनका। जवन कुछ भी कही, एक कौन सुनब इनकर। ठीक, जल्दी चुप मारे बहाना कहीं को रही। कदे मारी पिरियात, बहु पिरियात, बताओ ना। चली खिया का कुल खेत लेवल कइ दे, इनको लगाओ प्याज खियारी के हैं। इतना महंग कुल भाव बाटे, कुल हम लगाए दे, बढ़िया सुखाई दे भाई। इतना कुल सबेरे से इतना कुल गोई दिया है, इतना गोई दिया है, बतावा। इतना धूप आइ के मुड़े तरफ कई 12-12 बज गए, बतावा। हमार मेहरुआ न पानी पूछत, न कुछ पूछत है, हियाँ खटक खटक हम अटक मर जात है। पता नहीं कहाँ से बियाह कराए दे, हमरे बाबुओ फंसाए दे हैं, बतावा। न पानी दाना पूछत है, दिन में खाली खटत रहा, न थक नहीं आए, बस खाली और कुछ न, न काम धंधा इतना। आज चलता है, आज उनका ना, आज जौन आज राफ्टा मारा ना, बहुत मूड खराब करे बाटे, रात पानी नहीं आए थे। चली फिर दोपहर होइ गयो बाटे, अब इतना बा, अब संझा काम करब, चली दोपहर होइ गयो, मूड़े घाम लागत है, चली घरे बताई। चली पहले देखा जाए, बताई आज इनकर आज इतना जंगा चोर होइ गयो, इतना जंगा चोर होइ गयो, कुछ हद से ज्यादा बाटे, का बदी बर्दाश्त ना आए, बर्दाश्त होत ना है, लेकिन देख हमरा ही जाते ही ना जान लें का हम मार के हम दुइये दिन के इनका हलुआ बना के इनका हम सुधार देत या रहबे करती या भागिन जाते दूसर बियाह कर लेत, लेकिन इनका जंगर चोट्टी में सही नहीं, जांगर चोरावत, पता नहीं का जांगर चोराए का करे, ई बैंक बैलेंस करे का जांगर चोराए के, पता नहीं कहाँ हमारो किस्मत फूट गई जो एके साथे बियाह करे के। चमड़िए पे मरत रहन बाबू, इतना गोर, इतना सुंदर बाटे, बतावा, सुंदरे, सुंदरे पे मरी गए, बतावा, आजकल सुंदर मेहरारू कभो बियाह न करे। बाबू हमार सफेद चमड़ी देख के पता नहीं गोराई ले का करी, बतावा, गोराई लिया बियाह कर दे बाटे, मैं फंसा दे, जिंदगी मरो नाश होइए बाटे, बतावा, इतना खा लिए। अरे राम हो। अरे, सुनता है? अरे, सुनता है कि नहीं? का भाई, सुनत ही। हम अटक मर के आवत है खेते में से, दोपहरे से, ना पानी दाना कुदा पूछतू नाई। अब दिन भर ओलरे रहा तू, ओलरे ले तू एकदम बीमारिया हो जाबू। का करो, का चाहत हो तू, हाँ? बीमारिया होई ना, बीमार रही। बीमार हो तू? हाँ। अरे बीमार हो तो इतना ना बीमार हो बाटू, तू खट के छोड़ के उठ के घूमता है, डोल तक तो एको दाई। जब देखी तब तू ओलरी रहा तू हमेशा खेत में खटिए पे। अच्छा चुप रहा, ज्यादा पकड़ पकड़ बोला जिन। हाँ, पकड़ पिरात हो तो पता लागत, तोहार पिरात बा, हमार सही, सही बोला तो पकड़ पकड़ तोका लागत बाटे, हाँ। आ, चला, जोन खटक ना होत होए ना, पता लागत, पेटवा तो भरे न जात होए, सजोग हम तो ना रहे, तो बराबर हचा हचा खा लेत हो बिल्कुल। तो का तू बाकी लगा देता, का खाता नहीं? हाँ, खाई तो नहीं। अच्छा, बोला जिन, बैठा बाहर मेरे कचर कचर का जिन, मुंह पिरात ले, एक गिलास पानी लियो, पियास बहुत तेज लागबे। हम कुछ ना लेके आओ। इतना देर पियास लगे, एको दा पानी कम पहुंचा दे तू, कम कम हम बनाई यही घरे में, तोहर मन तेदू है, बेगाना थोड़ा ही हूँ। तू हमार कहा करा था कुछ? कहा करे था, कई दिन आई का आई हूँ, इस बोलता हूँ। इन्हन खाना ना देउ कि ना, इन्हन के, इन्हन कुल जुजी आई जौन। हाँ? क्यों ना दे कुछ? इन्हन ना दू, इन्हन बताओ बच्चा, इन्हन ना दे पाऊ? हमार तबीयत ठीक ना है ना, कुछ बोला जिन हमें बस। तो पनिया लेता हम पी ले रच के। हम कुछ ना लेके आओ। ना लेके आबू? नहीं। जाके ले लेबो घर में पापा। इतना तो बन भगवान हाथ गोड़ देन बाटन, दूसरे के हम जूठा बनाए बाटी, हम बने तो ले लेब, पी लेब, खाए लेब, तो बने लेब। तो तू आई बाटू, पता रखा बाबू, हमार किस्मत फोड़ देन जो तोर साथे बियाह कर देन। का किस्मत फूट गई वो बा? साल जौन देखुआरा पता न का हमरे बाबू लिया फंसा दे, जबरदस्ती में बियाह ना मानत रहे, हम जानत रहे। गोर मेहरारू लिया ना, तो वो रोज एक एक, एक एक नखड़ा रहा था, वो नखड़ा ची मेहरारू रहा था। ज्यादा बोला जिन, बता देता ही। हाँ, बोला जिन जा। अब बोला जिन हमें कुछ। हाँ, ना बोलब, जा सो, हम पी परे, हम वहीं पी परे, जा दे भगवान दा। यह देखत जहाँ ना तहाँ बर्तनवा फर्तनवा फेंके रहत, पता न कहाँ कितना जगह चोट्टी निहाई। देखत है? चला, किस्मत फूट गई हमारो। बरबरात है। हमारो किस्मत फूट गई बाटे, पता न कहाँ बाबू बियाह कर देहन, के साथे हमरो जिंदगी ना पाई है। पियास इतना तेज लाग लाग, नटई सुखाई इतनी आ रही है। केकर फोन आवत बाटे? हमरे बुढ़ऊ फोन कइ देन का? हेलो, हेलो, हाँ, एक्सीडेंट होइ गया? कैसे एक्सीडेंट हुआ है? बाइक से? कहाँ भवा है? नहरिया में गिर परे? आए लागो त नाई? ये केकर फोनवा आवत बा? बाटन ठीक ठाक कि नाई? अच्छा, बा कुछ ठीक ठाक बा? तोरे बाबू के एक्सीडेंट होइ गयो नहरिया पे। नहरिया पे एक्सीडेंट होइ गयो, बाइक वाला मार दे ठक्का, नहरी में गिर परे। अरे चल, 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 हमार बाबू एक्सीडेंट हो गया, देखे, हम बाबू देखे। लेकिन कैसे जाई? हे, सुनो, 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 सुनो। हाँ। चला बाबू के। कहाँ? अबहीं कहाँ? अबहीं कहाँ? अरे, हमारे बाबू, अरे, चला। अबहीं तोहार तबीयत खराब रहा, तो भाई तोहार ना, ना। अरे, ठीक हो जाए, चला। हाँ। अरे, उठो, उठा, जल्दी उठा। हाँ, चल, तो रुकी रहा। अरे। तो पहले हम चलत ही, पहले तोहार नखरा। अबहीं तोहार तबीयत ठीक होइ गयो बाटे? अरे, हाँ, ठीक बाटे, जैसे ठीक ना हो तू, तोहार तू नखड़ची बाटू, हम जानत ही। नखड़ची नहीं, चला, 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 हाँ, हमारे बाबू। चलत हवे, लेकिन कैसे चलब हम? पैदल ही चलब, चलब, पैदल ही चलब। अरे चल, हमका विनोद गड़ी मांग लेने। हाँ, हाँ, हम ना मांगब, तू मांगबू जाए के। हाँ, हाँ, चल, हम मांग। चला, ठीक है, जा मांगा। कहाँ गए? ये बाटे, ये बाटे। ये भैया, अपन मांगा, हम ना मांगब, हम ना मांगब, जब तू मांगा। हम ना मांगब, हम ना मांगब, नाही, नाही, हम ना, तू कहा, तू मांगा, हम ना मांगब। ए, का जनी का कराई गया है, हम ना लगाए हैं। आप का हुआ? खरीद देता? गाड़ी? हाँ, हमारे बाबू की एक्सीडेंट हो गया, देख के आवत है। गाड़ी लेके जाते हैं हम अपने ससुरारी, तोहका गाड़ी देबे? बतावा तो, गाड़ी हमरे पास ना है, हम जाते ही। देर होता है, जानता हूँ कतौ देख ले। अच्छा, अच्छा, चल, हाँ, उनका देख। जा। निर्मलवा के माई। चला, हम मांगा ना, तोहिन मांगबू। हाँ, हाँ, चल, चल। हाँ, तोहिन मांगू, चला। चला, तोहिन मांगू। हाँ, हम ना मांगब, तोहिन मांगू। हाँ, तू अपन मांगू, तोहिन मांगू। चला। हे भैया, सुनता? हे। हमार गड़िया चालू ना हो, तो कब छिनियारी बनवत ही, पता न का होई गया बे हमें जवन है। अरे हे भैया, सुनता? रजकी अपन गड़िया दे देता जाती, हमार बाबू एक्सीडेंट हो गए बाटे। जाके देख ले, तुरंत लेके आओ, तोहार गड़िया दे देबे। का कहू तू? ये हमार वैसे ना चालू होत बा। ए भैया, ए भैया, दे देना। हमार चालू है ना होत, हम तोहका दे देब गाड़ी। आज तक ये ससुर के गाड़ी दे रहा है। बतावा तब हमका से कतौ पूरी खिया हो ना लिया जात अपने गाड़ी बैठक, हम गाड़ी अपन देब अब ना। ये देखा, हम का दी भैया, हमारे बाबू एक्सीडेंट हो गए, दे देता हम। हमसे तोसे कौनो व्यवहार ना है भैया, तू जा सकत हू, हम तोका अपन गाड़ी देब ना, हमार गाड़ी साइकिल दे देता। ना, हम साइकिलियो ना देब, हम वो अपने बाबू के ससुरारी जाबे अब देर में, समझू कि नहीं? हम गाड़ी साइकिल अपन कुछ ना देब, जा दूसर देख ला। देखा तो हमार गाड़ी बिगड़ गई बे। एक बात कही? का कहबू? हमका अपने कन्हवा बैठा ले, तो हमार तबीयत ना ठीक, चला अपने बाबू देखे आई हम। बाबू जाए चाहे ओफर पर आए, तोहार बाबू तुहू जा ओफर पर आइया ना, तुहू हमका बहुत, बहुत उबिवाई दिए बाटू। और तोरे बाबू बियाह में दहेज में गाड़ी मांगे रहन, गाड़ी ना दे, ना साइकिल then, बतावा हम कैसे जाए उनके रहिए, जा। अब तू अपन झेला। का जैसे तो हमारे को कहा सुनत हू? ये बदे हम कहे थे, माँ कहा सुने हो तू ना, तो हम तोका मंगा ले गाड़ी। का ना तो हर हाँ, पानी मांगा था एक लोटा, का तो माँ तबीयत खराब बाटे, बाबू के नाम सुनते मान तू लपट उठ बैठ गयो, लपट बतावा। आयु। तो कैसे चली बतावा? अब हम ना जाने, तोहार मन इच्छा चाहे जा, अपने जेठौतो मांगला, मैं बड़के भाइयों से मांगला देखा, बड़के भाइयों से देखा, मांगला देखा, वो दे के। हाँ, वो दे ही। जा मांगा, लेकिन हम ना मांगब, हमार ओसने अंसी यस बाटा, जान तो नहीं। तू मांगो, हाँ, तू मांगो, चला। चला, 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 भैया मांग लेते, चला। चला, मांग ले। ए भैया, ए, अपन दे का है? अरे, अपन दे दे। अरे, अपन दे दे। का वो अपन दे दी? दुर्गी हाथ से। का वो अपन दे दी? तो दे, मांगे ना देता है। अरे, मांग ले। भैया, का वो अपन दे दी, बताबू? अरे, उहे गड़िया जाबे, मने नैहरे, हमारे बाबू के एक्सीडेंट होइ गए बाटे। तू सब कौनो चीज केहू के देत जात है? गाँव में बात तहार तक रचे हुए इज्जत, तोरे एक चक्कर में हमरा बेइज्जती होत पूरे गाँव में। बता, बताऊ, चली आई बाटू आ नहीं। जा अपने उन्नीस कहा, देखा कहाँ देवावत हैं, कहाँ बनाए बाटे ना अपन। का हमार मोर लखा तो खड़े खड़े ला। ई सब तोरन कर दीना है। हमार करतन ना हो, तोहार चलतन, तोहार देन है, जौन आज हमार मार्केट खराब हो, तोहार ही चलता ना है। का चलता ना है? का चलता ना है? वो तो देखत तू हमार, जब हमार तू इज्जत ना करते, तू पड़ोसी तो इज्जत करी है। जात के जिंदे, हम पैदल चलब, चला पैदल चलब। हाँ, चला पैदल चलबे करब हम भाई, हम सबसे बियाह भत पैदल चलबे करब, चला पैदल चला, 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 चला पैदल चला जल्दी, का करे, हम तो साथे रहबे करब, चला बाबू जा। कहाँ जात हू हो? अरे, अपने बाबू के देखे जात हई। बे, तो का मजाक करत हई, तो एक्सीडेंट ना बा, तो खावत रहे। बस उठ गया, बतावा, बाबू के नाम लेता ईमान उठ गया इन्हें। तब ना। हाँ, तब का, मजाक के रहे तोहार, बहुत बढ़िया है। चला घरे। आज यहाँ घर चलबू, बाहर कहाँ जाबू? प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। अगले वीडियो के लिए धन्यवाद। फिर मिल